भैया, मोटकी कहि गए है कोहड़ा के सब्जी बनावे, तो आप लोग ई बताओ, पहिले कोहड़ा उबाल जात है तब छौंक जात है कि वैसे सोझे छौंक जात है सब्जी खातिर? अरे बनवारी भैया, का बात है, भौजाई कहाँ गई आज? तोहरे ड्यूटी है आज। बड़े मौके पर आइ गयो नेता भैया। ई बताओ, कोहड़ा के सब्जी कैसे बनाई जात है? पहिले उबाल जात है या कच्चे छौंक जात है यार? हमरे समझ में नहीं आ रहा है। अब भैया, हम अतना जानित है कि कोहड़वा पहिले पटकत हिन, अब उबाले के बाद पटकत हिन कि पहिले पटकत हिन, ई देखे नहीं। मने कोहड़ा के पटकिहैं काहे? काट के सब्जी बनत होई? नहीं, नहीं, नहीं बनवारी भैया, कोहड़ा एक सब्जी है जौन पटक के बनाई जात है। नेता भैया, अब तू बैठो चाहे ना बैठो, हम ऐसे भागेन। आय, ई काहे हो? भैया, कोहड़ा के सब्जी बनावे के है, मान लिया मोटकी के बनावे के रहे, और तू कहा तो पटक के बनाई जात है, पता नहीं कोहड़वा कि हम्मे। सही कहे, ऐसे चलो, जेका बनावे के होई ते बनाई, चलो कुछ काम है, चलो बताई दे तुम्हें। नहीं नेता भैया, ये कहूँ नहीं जइहैं, ये खाना बनाई ले तो लगे कहूँ घुस गए। हाँ, हम ही रोज रोज बनाई थे, ठंडी में हम ना बनावे ना पाइब खाना। अरे भौजी, ए तो बात समझी नाई। नाई नेता भैया, काव नाई हम समझन, हम तो इहे समझित बाटे कि इन्हें लिहे जात बाटे और घर के काम कुल परा है, के करी? नहीं, नहीं, बात ई है ना कि जैसे ठंडी आ है, तो अब ये ठंडी में ये कम्बल वितरण करे के है, तो अब बनवारी भैया रहिहैं तो थोड़ा सा फायदा हो जाई। नेता भैया, तो कंबल वितरण करे के बाटे, तो ओमा हमार कवन फायदवा है? अरे चुप रहो यार, तीन चार कम्बल तो हम झटकी लाइब, यार वार सबके देखाई, फलानी एक दइ देन, धमकौ दइ देन, ई कइ देन, ऊ कइ देन। तू मौके बात नहीं समझते हो। तू तो चुप रहो, तू बोले भर ना, एक बात तू जान लियो। जब उन्हें बीचे ही विधवा पेंशन बनत रहा और शौचालय निकलत रहा, तो तू काव कहत रहो हमें? रोज हमें पहाड़ा पढ़ाई जात रहो कि दलाली करत हन, दलाली करत हन, वहाँ 1500 रुपया रोज मिली, एक चार आना ना तू पायो, जानो, और घर ही के मुर्गी डंड करायो है। बउरही हो तू, बात नहीं समझते हो। बे, शौचालय मिल जात तो कितना मिल जात भाई? 1500 रुपया मिल जात, दरवाजा रोजा लगाओ के नाम, ये तो होता है। अब देख, प्रधानमंत्री आवास आ है, कम से कम 10-10 हजार रुपया लेबे हम। बड़ा सोचा करो, बड़ा। प्रधान जी जहिया खड़ंजा रिपेयरिंग के लाइन ना, तहिया देख लिहो, उहे उजरवाई के उहे फिर से लगवाई देब। एक ईंटा नहीं लागी, खड़ंजा रिपेयरिंग के नाव होइ जाई। यन्हे कान के दई देई पैसा खड़ंजा रिपेयरिंग कहिया, और ढिमकाना कई फलाना का इंदिरा आवास कहिया। हैं, देखे ने पूरा चुनौआ दौरिया है गल्ली गल्ली, रात के रात नहीं जाने, दिन के दिन नहीं जाने, खड़ी दुपहरिया में घरे गए रहते करे, जाने, और केहू का बोलते ढंग से 10 रुपया नहीं दीन होइहैं कि 10 रुपया दीन होइहैं। नहीं तो हम कुछ लिहे नहीं, विधायक जी के चुनाव रहा तो मेहनत किए रहे, दुनिया काम किए हैं, तो हमका जीव लगा के प्रचार कर दी, उन्हें जिताई, बाकी प्रधनिया तार गाड़ लिया यार। कहे के नहीं चाहे नेता भैया, लेकिन कहे के पड़त है। विधायक जी के जहाँ जहाँ कार्यक्रम रहत रहा और ये जात रहे, जानो, और खाली दुई डब्बा पूड़ी ले आवत रहे बस, और घर के सारा काम काज करत रहे। झूठ न बोलो, डब्बा में दुई ठो लड्डुओ धरा रहत रहा। आग लागे तोहरे लड्डू पर और तोहरे पूड़ी पर, जानो। अब भौजी, अब की जाए दियो ना, बहुत जरूरी है। देखो, कुल वह मंचे वंचे फिर कम्मर उम्मर बिछावे के रही, कुल कुर्सी उर्सी लगावे के रही। अब कहाँ मनई पाई बे, बनवारी चाहिए, कुछ मदद कर दिए हैं, एक आध कम्मर लई है, कोनो बात नहीं है, नहीं दवाई देबे। कहे के नहीं चाहिए नेता भैया, लेकिन कहे के पड़त है। विधायक जी के कार्यक्रम यही स्कूले पर रहा, तो वह हम नहीं भुलाबे, ठीक है, कि दुई कुर्सी ये चोराई लाई रहे और दुई कुर्सी तिवारी चोराई लाई रहे। जाने, वह इतना हम चाहे जौन जानी थे कि हाँ, विधायक जी के साथे रहिन हुए तो कुछ फायदा इनके होई गए हुए। देखो, देखो भौजी, ई गलत बात है। देखो भाई, कोनो चीज चोरी उरी करब, कुर्सी उर्सी, ई बहुत गलत बात है। अच्छा, चोरी करब गलत बात है, और तोहरे से सरकार के खजाना पहिया डकैती डाल दिया था तब नहीं? अच्छा भौजी, आज जाए दियो, हम अब की अन्हे पैसा कमवाई दिया, पक्का है, चुनाव आवे जो कमवाई दिया। तो नेता भैया, सुख्यो के लेके जात हो कि खाली अनही के? नहीं, नहीं, सुखे पहले में वहाँ सड़क पे खड़ा साइकिल लिए इंतजार करत हैं। सुखे में बात ना है, जहाँ कह दो तहाँ तैयार रहत है। ठीक है, अच्छा जाओ झिनकू बप्पा, जाओ, जाओ, हम बनाई ली थे। अबहीं तो ये कुछ बनइबो नहीं करे रहे, हमें जान हिया, देखो फूल गोभिया, कोहड़वा कुल ऐसे धरा है। मोरा मुनरी, मोरा मुनरी हेराई गए चुल्हिया दुआर मोरा मुनरी। अरे दुल्हा कई बहिनी पाए हुआ तऊ दई डारऊ, नहीं गोंडा सहरवा घुमाई जाबऊ, गौरा चौकियो मा पिक्चर देखाई जाबऊ, खोड़ा रे थाना लिखाई जाबऊ, मोरा मुनरी, हो मोरा मुनरी हेराई गयौ चुल्हिया दुआर मोरा मुनरी। अरे बरती हमन कई बहिनी पाए हुआ तऊ दई डारऊ, नहीं गोंडा सहरवा घुमाई जाबऊ, गौरा चौकियो मा पिक्चर देखाई जाबऊ, खोड़ा रे थाना लिखाई जाबऊ, मोरा मुनरी, हो मोरा मुनरी हेराई गयौ चुल्हिया दुआर मोरा मुनरी। बड़की जिज्जी गोड़ धरित है। दूधन नहाओ पूतन फलाओ, भगवान धन पूत कई बरकत दिया दखिना। जिज्जी काव काव बनावत हो? काहे आज खाना ना नाई बनाई हो तू का? नाही हमारे जिज्जी, हमें झूठ नाई बोले खाए। गई रहन गन्ना छिलाई भगेलू के खेतवा महिया, तो आपन भूजा चबैना दिहे रहे, एक ठू पकौड़ा दिहे रहे, चाय दिहे रहे, तो पियन खायन। ओकरे बाद छुट्टी होइगा जिज्जी, तो हम खाना नाई बनाए रहन। कल्लू और सलोनी खाए रहीन अपने दादी के हम। तो हम कहन जिज्जी अब अकेले पेट खातिर काऊ बनाई, तो हम कहन देखी अगर बड़की जिज्जी बनाए हुए तो उन्हीं यहाँ खाई लेई। बनावे तो बही हमहू नाई बनाए रहन, हमरो तबियत नाई सही रहा, झिनकू बप्पा कहन तू बनाई ढारो, तब वही गए हैं नियतक साथे, तो हम कहन लाओ अच्छा धीरे धीरे हम बनाई ढारी। ए हमारे जीजी, बड़े जने का मना कइ दो, नेता के साथे न जाए। नेता ठीक मनई नाई है जानियो। हमरे गौवा महिया जीजी काहे नाई चाहिए, हमरे पुरवा पहिया। नेता 5-5 हजार रुपया, 10-10 हजार रुपया, 15-15 हजार रुपया एक एक मनई से लिहिन बाटे। जानियो, नेता के साथे न भेजो, नाई कहियो बाझ जइहैं बड़े जने। सरकार बड़ा जांच लगाए है कि पब्लिक से केहू पैसा न लइ पावे। जिज्जी गोड़ धरित है। खुश रहो ललका बहिनी, दूधन नहाओ पूतन फलो, भगवान धन पूत के बरकत दिए। कहो कैसे चल दिहू हमरे घरे? जिज्जी कैसे नाई चल दिहन? आज हम कुछ खायन पियन नाई रहा, हमरे घर के खाना के थू करम लायक नाई बना है, बनाए ही चंपवा चमेलिया हमार जिज्जी। कि भतवा ऐसे पूरा गेल पक्कन बनाए ही, दलिया के थू लायक नाई, जैसे छौंकबई नाई करे ही। और सब्जी बनाए ही तो जा ढार ही, चाय बनावत ही, जैसे लागत एकदम पनघोग्गई बनाए के दे दिए थी। खाए नाई जात हमारी जिज्जी, अनहर दुइनो बनावे लागत ही। तो हम कहन चली जिज्जी, यहाँ कुछ बनाए होती तो खाई लिया। अरे ललका, तुहे तो चोखा चटकार नीक लागत है। अब हमारी जिज्जी वह खाए है ना, तब हमरे वह मुँह लाग है। अबहिन तो कुछ बनाए नाई है, लेकिन बैठो भाई, बनाई त है, गरमे गरम खाई लियो। हे जिज्जी, एक ठो बात सुनियो है। कौन बात? अरे सुने न, लटोरिया के बहिनिया के छुट्टी छुट्टा होई गा है। हे बहिनी, वनके सबके बात नाई करे लायक है जानियो। लटोरी के बहिन कम नाई है, और मुलहरा जौन ही कम नाई है, कहे के नाई चाही, गई रही अपने ससुरार, ठीक है, अपने जेठनिया गरियावे जवन पावे तवन, अपने बुढ़िया गरियावे, अपने मर्द कौनो करम नाई धय उठाए राखत रही। जानियो, यही फोनवा पहिया देखत रही, एक नाई बहसिक बहसा भई रहा, और उनका मर्दा ही बहुत खराब बाटे। हाँ, मारे रहा हथवा हथवा का चुरिया उरिया कुल फूट गए रहा। अब लटोरी का अम्मा के जानती हो कि उड़त कौआ कान काट लेत ही। नाई जिज्जी, अगर छुट्टी छुट्टा होइगा ना तो बहुत सूर्यमन भय, बहुत नीक भय हमारे जिज्जी। गाँव में कौनो बहिन बिटिया ऐसा नाई रही कि तेका गारी न दियत रही हुए। अपने बिटिया के आगे केहू के बिटिया नाई समझत रही, अपने पतोही के आगे केहू के पतोह नाई समझत रही, अपने आगे केहू के समझत नाई रही लटोरी का अम्मा। एनहू सब आई जात ही खाए, काम करत ही दूसरे के पैसा पइहैं हुआँ अपना, और खवाई इनके सबका हम। जिज्जी कुछ कहियो है? नाही, यही कहित बाटे ना कि का बोलत है, कोहड़ा के सब्जी बनाई कि गोभी के सब्जी बनाई। अरे हम तो कहित है जिज्जी कुछ ना बनाए हो तो बनाओ तहरी। लाओ थोड़े गोभी काटी, थोड़े दाना छीली, ठीक है, आलू काटी, ओकरे बाद बनाओ तहरी। दिल ले गया परदेसी कौनो रोकना था, दिल ले गया परदेसी कौनो रोकना था, का होगा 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 हमर सोचना था, का होगा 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 हमर सोचना था। यह देखो दादो हमारे आवत है। का भई रे कलुआ? का भई का, बड़की अम्मा यहाँ आई खाना खाए। मने बड़की अम्मा हियाँ बनाए के धई गा हो कि कौनो कार्यक्रम चलत है बड़की अम्मा हियाँ खवाई कहिया कि आ हो खाना खाए? अरे हमार जिज्जी, तोहरे हियाँ के लड़का परका है, हमार बचपने से खाइन पीन है, यहीं सब पले बढ़े है, जान लियो। नहीं, एतने कहे बड़की जिज्जी, हमरहू लड़कन के खवाई पियाई, जान लियो एतना बड़ा भए, तोहरहू लड़कन के खवाई पियाई, बड़की जिज्जी का हाथ बहुत फैल है। हाँ, हाँ, बैठ रे कलुआ, बैठ, खाना खाइ ले। अच्छा, रुक जा, बनाई त है। अब ललका दखिनहा तोहरो दुनो जनी खाइ लियो, तब जायो। भैया, आजकल खानो पानी खाए के लिए बड़ा जुगाड़ लगावे परत है।